भौजी, हम का देखी ता कि आप और भैया है ना, आप दोनों के पसंद बा तो समझो हमहू पसंद है। वैसे नाम का है तहार? हमार नाम ललका है। खाना वाना बनाई लेलू ना? अरे बहन जी, खाना के पूछत हू, एक एक से पकवान बनाई दे कि उंगरी चाटा करो, इतना बढ़िया हमार नंदरानी खाना बनावत ही। आ खानवे नाई, बहुत चीज आवत है वन्हे, सिलाई, कढ़ाई, बिनाई, पढ़ाई, कुल किहे बाटी। हाँ, कुल में पक्की ही। उहे तो हम हेरत रहन, जौन खाना पानी बनावे, काम बूत करे, आ हम जेठानी बन के खटिया बैठी। गांव देहात के भुच्चड़ी लड़की बा, सिलाई कढ़ाई करे जानत ही, खाना पानी बनावे जानत ही, तो संभाल ले जाई पूरा घर। ई ठीक बाटे लड़की हमरे देवर बबुआ लायक। का कहत हू मलकिन, ठीक बा लड़किया? हमें तो ठीक लागत बाटे, जौने हिसाब से बतावत हिन, उहू हिसाब से कुल ठीक बा, देखो त कहूँ नीक ही। हाँ हो, हमहू के नीक ही, हमें ऐसे लड़की चाहत रही अपने देवर बबुआ के लिए, हमरे तरफ से भी हाँ बाय। बहिन जी, हमरे तरफ से रिश्ता हाँ बाटे। हाँ, तब यहरो तरफ से रिश्ता हाँ बाटे। ई बात पे तब मीठा खाओ, पानी पियो आप लोग। आ शादी का दिन उन ठिकाना काना रखाई जाई, कब तक करा जाई? यही महीना का लास्ट डेटवा तक कई के हटाई दिया जाए। चलो ठीक बाटे, तब 28-29 तारीख के फिक्स है हमरे नंद के शादी। परची लियो हो दुलहिन, धीरे धीरे परची लियो हो दुलहिन, धीरे धीरे। परची लियो हो दुलहिन, धीरे धीरे। परछन जो निकाली जेठनी सुहागिन, परची लियो हो दुलहिन, धीरे धीरे। परछन जो निकाली जेठनी सुहागिन, परची लियो हो दुलहिन, धीरे धीरे। चलो देवर बबुआ, ई जौन धरा बा झबियवा, वही में पहिले अपना पैर रखो, आगे बढ़ो, ओकरे बाद तोहरे पीछे पीछे फिर दुलहिन चलिहे, ठीक है? ठीक है भौजी। सुनी जी, हमें ना आपसे कुछ कहे के है। हाँ तो कहो ना, काव कहे चाहत हो, बोलो। हाँ, हम ना आगे पढ़ाई करे चाहित है। पढ़ के हमें वकील बने के बा। हमार सपना है कि हम वकील बनी। तो अगर आप इजाजत दो तो हम आगे पढ़ाई कर सकित है। अरे, तो एम्हा तना काहे हिचकिचात है? ई तो बहुत अच्छी बात बा कि तू आगे पढ़े चाहती हो, तो हम तुम्हें पढ़ाइब, और जौन तू बने चाहती हो, तौन तू बनो, और खूब पढ़ाई करो, खूब मन लगाई के। सच में हमें पढ़ाई करे के आप इजाजत दे दिहो? हाँ, हाँ, हमरे तरफ से हाँ है। अब सुबेरे हम अपने भैया भौजी से भी बात करब, उनके लोग कहिए तो एकदम पक्का है। अरे, हम नहीं पढ़ा लिखा है ज्यादा, तो हमार मेहरारू तो पढ़ी लिखी रहे, है कि नहीं? हाँ, हाँ, जरूर। दुलहिन, बहुत बढ़िया नाश्ता बनाए रहू, एकदम तबीयत खुश होई गए। तहार पहिला रसोई बहुत अच्छा रहा। शुक्रिया जेठ जी। लेकिन खनवा तो होई गए होई, टिफिनिया पैक कर दो, हम जाई ऑफिस, बहुत लेट होत बा। ए छोटका, खाना बनावे के बाद ना अपने जेठ जी के टिफिन पैक कर दिया करो, ठीक है? चलो, आज तहार पहिला दिन रहा, तू नाई कियो, लेकिन बिहान से याद रखे रहू, ओके? ठीक है जेठानी जी। भैया, हमें आपसे कुछ बात करे के है। का बात करे के है झिनकुआ, बोल। भैया, हमार मेहरारू पढ़ाई करे चाहत ही आगे और पढ़ के वकील बने कहत ही। इनके बचपन के सपना है कि हम पढ़ लिख के वकील बनी, तो वो पढ़ सकत ही आगे भैया? अरे, ई तो बहुत अच्छी सोच बाटे, काहे नहीं पढ़ाई कर सकत ही? जरूर करें पढ़ाई। हाँ, हमार भाई नहीं पढ़े बा तो ओकर मेहरारू तो पढ़ लिख के कोनो काबिल होइ जाए, जरूर आगे करो पढ़ाई। अरे, ई का कहत हो? मने उनके शादी बियाह होई गए बाटे, घर दुआर समरिहे, चूल्हा चौका समरिहे, बर्तन कुर्तन समरिहे, परिवार समरिहे, कि पढ़े जइहे किताब लइके? अरे मलकिन, छोटकी कहत बा हमें पढ़े के तो पढ़े दियो ना। वैसे भी तू पहिले कुल काम करते रहू, तो अबहिनो संभाल लियो, थोड़ा बहुत वो कइ लिहे, थोड़ा बहुत तू कइ लियो, अपन मिलजुल के कइ लियो, काम खतम होइ जाए, ओकरे बाद अपन पढ़ाई लिखाई करिहे जौन करे के रही। देखो, जिंदगी भर हम ठेका लिए हई का? सोचन कि देवर के बियाह कइ देई, आ देवरान आई तनी आराम करब, हैं? चूल्हा बर्तन से हमें छुट्टी मिली, त तू उन्हें पढ़ावे के इजाजत दियत बाटे, वो पढ़िए लिखिए और हम नौकरानी के जैसे काम करब, हमसे ना होए, का जान लिहो। अब हम काम बूत घर दुआर सब हम छोड़े चाहित है, हमें आराम चाही, आराम। ई कैसन बात करती हो? बड़ी बड़कवा घर के तू हो, महतारी हमरे नाई हिन त तू ही है हमरे भैवा के महतारी। बचपन से तू ओका पालू पोसियो त तू ही महतारी हो, त तू ही ऐसे करबू तो नाई ठीक बाटे ना। तनी समझ के और सबके लेके चले बा, तू तो ऐसे ना करो। उ पढ़े चाहत बा तो पढ़े दियो, पढ़ लिख लिए कोनो काबिल हो जाई त अपन ही सबके नाव निहारा होई। हमें नाई चाही नाव निहारा। गांव देहात के लड़की लइके आइन कि शादी ब्याह होइ जाई, देवरान आई, अपन घर दुआर संभारी, तो ये पढ़े जइहें पढ़े, और हम नौकरानी के जैसे खाना बनाई, सबके खियाई, माजी धोई, हम ना करब। अरे भाभी, मान जाओ ना, ऐसे काहे करत हू? देवर बबुआ, एक्को दिन नाई भा तोहरे मेहरारू का है, मेहरारू वाली करत बाटे, जोरू का गुलाम होई गए हो का? तुहे बचपन से पालन पोषण इतना बड़ा किहन, हमार फर्ज भुलाई गयो? हाँ, हम जौन कहब उहे होई और उहे मानो। अपने मेहरारू का नाई पढ़ावक बाय तो नाई पढ़ावक बाय। ऐसे ना बोलो भौजी, हम आपका मान सम्मान बहुत करीत है। और ई ना सोचो कि मेहरारू आइ गा तो हम आपका मान सम्मान नहीं करीत है, बहुत इज्जत करीत है भाभी। लेकिन इजाजत दे दो ना पढ़े का, उ पढ़ाई के साथ साथ पूरा काम भी संभाल ली। संभाल लेबू ना हो मलकिन? हाँ, हम कुल संभाल लेबे। हम खाना पानी, झाड़ू पोछा कुल संभाल लेब। कुल काम घर के करे के बाद हम पढ़ाई करबे, लेकिन हमें पढ़े के इजाजत दे दो सब है। लेकिन जब उतना कहत बाय कि हम कुल संभाल लेब, तब अब मान जाओ, मान जाओ। अब एकरे आगे कोई बात नहीं करी, वो आगे पढ़ाई करी बस। के अपने मन ही करे के बा, तो का करे सब हमसे पूछत है? जौन मन कहे तौन ते करे, हम नहीं जनतन कुछ। जाके हमार टिफिन लेके आओ, हमें लेट होत बा, हम जाई ऑफिस। हे हो, देखो भैया इजाजत दे दिए हैं तो निराश ना किहू, घर के कुल काम बूत करे के बाद ओकरे बाद तू पढ़ाई किहू, ठीक है, मंजूर है ना? हाँ, हाँ, हमें मंजूर है, हम सब काम करे के बाद ही पढ़ाई करब। चलो ठीक है, हम जाई तब खेते कोरी जाई, देखी खेत बारी में का होत बा का नहीं। ठीक है, जब तक दाल भात चुरत बा तब तक दुई तीन चैप्टर बैठ के पढ़ ली थे। ई देखो, महारानी बैठ के पढ़ाई करत ही, देखत ही तू कैसे पढ़ के वकील बनबू। इतना परेशान कई देब ना, इतना परेशान कई देब कि पढ़ाई लिखाई भुलाए जाबू, भुलाए। वकील बनी है, जज साहिबा बनी है, ये हमरे घर में जज करे, भतार काटव नहीं के। सोचन देवरान आई, पूरा काम संभारी, हम आराम करब। तो आए बाटी पढ़ाई कई के वकीला बनाए। हर वकालत के जौन सपना बा ना, हम सपनवे रहे दियब, पूरा ना होए दियब। आए बाटी पढ़ाई करे, पढ़ाई। इतना काम लेब ना सर से ऊपर कि भुलाई जाबू तू वकील बने के। ई का होत बा हो छोटका? जी, खाना होत बा। खाना बनावती हो? ऐसे खाना बनत है? एक काजे दुई काम करत बाटियो। जब तक खाना ना नीक बना ना, तो उठाए थरिया मुंह पे फेंका बेका, समझ लियो। अरे जेठानी जी, अच्छा ही बनी खाना, काहे ऐसे बोलती हूँ? हमार ध्यान बा बाहर, खाना बनत बा, हम पढ़ाई भी करत हई। ई ना समझो कि पढ़ाई करत ही तो खाने पे ध्यान नहीं है। केतना महंगा नून, तेल, चाउर, दाल आवत है, तोहरे बाय कुछ समझ में? तू तो आए बाटू दलिद्दर के घर के, का जानो नून तेल का भाव, हैं? का जानो? लेकिन अगर जो जरा चाउर, दाल, तेल वेल, तब तुहें हम जराई देब, समझ लिहू। अरे जेठानी जी, ऐसे काहे बोलत हू? हमरे नैहरे में भी सब खाना खात है और बढ़िया ही खात है। ऐसे ना सोचो कि खाने नहीं सब खात है, बिना खाना बनाए और खाए ही हम नहीं सीख लिए है सब कुछ। ऐसे मत बोलो। जवाब लड़ावत हू हमसे, हैं? जवाब लड़ावत हू? तार भौजी तुहें सिखाई नहीं का कैसे बड़े छोटे से बात कही जात है? खाली बस खनवे बनावे के सिखाई है और जबान लड़ावे के सिखाई है। ज्यादा बोलो ना हमसे, समझू कि नहीं? हमरे ही घर में रहत हू, हमरे मर्दे के दोनों परानी खात हू, अब पदुरात हू, हैं? जेठानी जी, हम करत का हई, जौन इतना गुस्सा आती हू? हम काम भी तो करीत है, काम के साथ साथ में हम पढ़ाई करीत है। ऐसन तो बाय नहीं कि हम लेके बैठी है और कुछ काम नहीं करीत है, काम तो करीत है ना जेठानी जी। मेहरबानी करत हू का तब, हैं? मेहरबानी करत हू? तोरे आस पहले तो हमहू कुल संभारे रहन, बड़की आए बाटू। ज्यादा उड़ाओ ना, नहीं तो काट दे पंखवा। जौन काम करे के होए, उ पहिले करा करो। एक काजे दुई काम करबू ना, तो उठाए कतबिया जौन बाटे तहारी भूका उका चुलिया में झोंक दे, बरी जाई। आधा घंटा के अंदर अंदर हमें खाना चाही, जब तो आधा घंटा के अंदर ना आए ना, तो ई तहार बुक ना चूल्ही में जाई। अरे बाप रे बाप, ई जेठानी जी तो गुस्सा होई गई। ऐसन हम काव करी थे जौन हमेशा गुस्सा आई जाती, हरदम टेढ़े बोला थी। टाइम से खाना पानी, नाश्ता, झाड़ू पोछा, बर्तन कुल हम करी थे, तब वो गुस्सा आई जाती ही। पता नहीं काव चाहत ही है, पता नहीं कौन दुश्मनी बाटे हमसे जौन इतना हमसे जलत रहत ही। चली दादा, पहले जल्दी जल्दी खाना बनाई के उन्हें दे दी, नहीं तो कहूँ गुस्से में आई के सही में हमार कापी किताब चोली में झोंक दी तो हम कैसे पढ़बे? देखी, चौरा दलिया होई गए हो तो उतार दी, एक और रोटी, एक और सब्जी होई जाई। अब आधा घंटा के पहले में होई जाई, ले जाब दे दे, बड़की जीजी खुश होई जाई हैं। ओकरे बाद खियाए बनाए माज धोए के होई जाई, तब बैठ के पढ़ाई करब निचिंत है। हो, बर्तन वर्तन कुल चिक्कन मुक्कन कई कई रखे बाटी देवरनिया, कपड़ो लत्ता कुल धोए धाए के फैलाए दिए बाय। कुल काम बूत कई के महारानी अब अपने कमरा में बैठ के पढ़त होइहैं। अब हम कैसे ओका डिस्टर्ब करी, काव करी कि ना पढ़ पावे, उ कापी किताब लइके ना बैठ पावे। उ जब पढ़े ली ना तो हमरे करेजवा में आग जैसे लाग जात है, आग। हम सोचेन कि बर्तन कुर्तन अगर नाई माजे होई त चल के परेशान करब कि जाई के बर्तन वर्तन माजो, डिस्टर्ब करब पढ़ाई में, उन्हें पढ़े न देबे। लेकिन कुल साफ सुथरा कई के गए बाटी। अब हम का करी, कैसे ओका हम परेशान करी कि उ ना पढ़ पावे? चली थे किचन में, कुल बर्तन वर्तन उलट पुलट कई के वहीं जुठिया उठिया कुल लपेट दी थे। कह देब जाओ ओका कुल धोओ और हमरे खरती बढ़िया स्पेशल चाय बनाओ। हाँ, यह करी थे। के पढ़ाई में डिस्टर्ब करे के कुछ ना कुछ हम आइडिया लगावा करब, जाना वो पढ़ ना पावे। कहो हे छोटका। का भे जेठानी जी? मने ऐसे घर दुआर रहत है जैसे तू किहे बाटियो, आय? अरे हम अकेल चौकेल रहत रहन न, त इतना साफ सुथरा घर दुआर रहत रहा कि देखो ये मनई तरास खात रही कि इतना भारी शरीर और कैसे इतना अच्छा घर दुआर बनाए हैं। एक ठो तू घर दुआर बनाए बाटू, गन्हात है, गन्हात। गन्हात है? का बोलत हू जेठानी जी? हम कुल काम कइके साफ सुथरा घर दुआर, झाड़ू पोछा, बर्तन कपड़ा कुल कइके आवत है, एकदम चिकन मुकन घर है, कौनी ओर घर गन्हात है? त मने का हम झूठ बोलत हई कि हमरे रतौनी आवत बा नाई बिलगात है? अबहिन हम जाइके रसोई घर में देख के आवत हई, कुल बर्तन यहाँ के बाहर कुल पड़ा बाटे, कुल में जूठ लाग बा, हैं? दुइ ठू चार ठू लड़के हइन, खाए वाए के बर्तन फिर निकाले होइहैं, त ओका देखे ताके के चाही ना कि बर्तन निकला बा कि नाई निकला बा, धोए धाई देई। अब बाहरे मनई आवे के देख लिए त का कहिए? ठीक है बड़की जीजी, अब थोड़े देर में जाइके किचन हम सफाई लेब, जौन बर्तन निकला है उहो धोई लेब, लेकिन थोड़े देर पढ़ाई कर ली तब जाब। पढ़ाई करू बाद में, हमार सिर दुखात बाटे। जाइके हमरे खरती एक कप चाय बनाओ बढ़िया कड़क, और कुल बर्तन वर्तन धोए, किचन एकदम साफ करो। जाओ ही लागे, उठो। का बताई, जैसे हम पढ़े बैठी थे वैसे हमार जेठान आई जाती कुछ ना कुछ काम लेके। हमार तो पढ़ाई होई नाई पावत बाटे, कैसे पढ़ी हम? जौने मारे हम पूरा काम कइके बैठी थे कि जेठान हमार कुछ बोल ना पावे, हमें डिस्टर्ब ना करे, लेकिन कुछ ना कुछ, कुछ ना कुछ ये निकाल के नुस्खा आई जाती हमरे लगे। चलिए इन्हें पहले चाय दे दी बनाई के, किचन फिर से साफ कर ली, तब आई बैठ के पढ़ाई करी। उठबू महारानी, बैठी रहती हूँ बोले के बाद भी। उठ के जाए चाहवा बनाई के लेके आओ जल्दी से। जाई थे जीजी। जा, जा भतार काटो, पढ़ाई करिहे, वकील बनिहे वकील। ये पढ़ लिख के वकील बन जइहे, आ ओकरे बाद पैसा कमइहे त हम नौकरानी खान घर के काम करब, त हमार जेठान के रुतबा ही खत्म होइ जाई। हम ना पढ़े देब तुहैं। ऐसे परेशान करब, जब जब तू किताब लइके बैठबू तब तक तुहैं ऐसे हम डिस्टर्ब करब। इतना मोट के बाटे गहुर के कितबिया, ये तो मने कहा तो चुल्हिया में झोंक दी झोंक, ये कुल करावत बाटे। नहीं तो वन पूरा घर के काम करती महारानी, ऐसे हम बैठी रहतन। जेठानी जी हैं नहीं, कहूँ गए हैं, तब तक हम बैठ के पढ़ाई कर ली थे। जब देखो तब हमें डिस्टर्ब करत रहती, जान बूझ के, जान बूझ के करत ही कि हम पढ़ ना पाई। अब हम ये कुल बात इनसे कही, जेठ जी से कही, तो घर में झगड़ा होई, लेकिन हम झगड़ा नहीं होए चाहित है, सोची थे कि जाए दे होई, कबो न कबो सुधर जइहें। एक महीना बाद। ई देखो, फिर बैठ गए कापी किताब लइके। का बताई हम। पढ़ो, पढ़ो, देखी त तू हमरे रहत कैसे पढ़बू, करी थे तू हम परेशान, रुक जा। अरे माई, अरे दादा हो, बड़ी तेज से चक्कर आवत बाय। अरे दादा रे, आय, आय, आह, अरे बाप हो। अरे जेठानी जी, ई का होत बा आपका? अरे ए छोटका, बहुत जोर से चक्कर आवत बाटे, तनी नेबुआ पानी चीनी घोर के दे देतू, पी लेतेन दुलहिन। भौजी, चलो अपने कमरा में आराम करो, हम घोर के लइके आवत हई, पी लियो तू। अरे देवर बबुआ, तोहरे मेहरारू आछत, तू काहे देबो? तार मेहरारू देई, तार मेहरारू देई, तबे हम पियब। भौजी, हमार मेहरुआ पढ़त बाटी, ओकर नजदीक आवत बा परीक्षा, तो ओका रहे दियो, हम दीत है ना घोर के, चलो। नहीं, तुहे का मालूम बाटे, चीनी शक्कर कहाँ बाटे? तोहरे मेहरारू मालूम बा ना, उहे देई घोर के, तू रहे दियो। मर्दे जे होई के जाबो तू हमें करती चीनी और नेबुआ पानी घोरे, रहे दियो, बा ना तोहर मेहरारू करी, 2 मिनट के लिए उठ जइहे तो कुल भुलाए नहीं जइहे। भौजी, उ नाई उठी, उ नाई उठी, उ पढ़ाई करत बा, ओका करे दो पढ़ाई। अगर हमसे नाई पीबू लइके तो जाओ अपना लइके पी लियो, लेकिन हमार मेहरारू नाई उठी। ई कैसन बोलत ह दियोर बबुआ, जबान लड़ावत बाटे हमसे, आय? तोरे जबान रहा नाई, तोरे जबान होई गे तोरे मेहरुआ कौते। मेहरारू के सिखाए में आवत बाटे, आय? हमरे खिलाफ तहार मेहरारू तुहे भड़काए दी और तू भड़क गयो। तहार एतना हिम्मत, तू हमसे जबान लड़ावत बाटे, नींद भरे के रहा जब आए रहन, तुहे पाल पोस के बड़ा कियन, ई खरती, आय? जबान लड़ावे खातिर। भौजी, हमार जबान लड़ाए वाली बात कहाँ से आइ? हम कहाँ जबान लड़ाए दिहन? हम ये कहत हई ना कि नाई हमरे हथवा पीबू तो जाओ अपना घोर के पी लियो। उ नाई उठी, उ पढ़त बा ना, ओका पढ़े दियो। अरे सुनत है हो, लड़ाई के पहाड़, अब भय बवाल। अरे मोरे मैया, इन्हें कौन जरूरी रहा कुल बोले के? 2 मिनट लागत, हम घोर के दे देतन, लेकिन इन्हों ना कुल देखत हईन, बर्दाश्त नाई भा तब बोल दिहिन। का बताई अब? अब मलकिनिया, का चिल्लात है? हम का चिल्लात है? हम नाई चिल्लात है, जौन अपने भैवा के सिर पे चढ़ाए के बैठाए हो ना, ऊ चिल्लात बा हमरे ऊपर। ऊ चिल्लात बा? का चिल्लात बा? हमरे तनी भर मुड़वा ऐसे घूमे लाग, ओकरे दुल्हनिया कहन कि तनी नेबुआ पानी शक्कर घोर के दे दियो, तो किताब लेके बैठी ही महारानी। अरे तो देवर बबुआ के बड़ा किनमिनी लागत बाटे, हम मांग लिहन वसे तो पानी वानी। कहन मर्दी मर्दा होई के तू कहाँ जाबो चीनी शक्कर हेरे? तहार मेहरुआ 2 मिनट लागी, कह दो दे दे चिनिया पनिया घोर के हमें। तो कहत बा हमार मेहरुआ नाई उठी, वो पिए बा पियो, नहीं तो वो मैं भखरे में जाओ, ई मरी जाओ, चाहे उखाड़ पड़ो, हमार मेहरारू नाई जाई। अरे भौजी, ई कुल का बोलत बाटू? ऐसन तो हम नाई बोलन है कि मर जाओ, उखड़ पड़ो, ई कुल हम नाई कहे ना भैया। देखो कैसन दरिये पानी पियत बा, बोल के कहत बा कि हम नाई बोले हैं। ए झिनकुआ, तोर इतना हिम्मत कि तै अपने भौजाई का ऐसे बोल, हैं? तनी भर तोर मेहरारू उठ के चली जात तो का होई जात, हैं? घोर के दई दिया होत पानी, लेकिन तुहरे बड़ा किनमिनी लागत बा ना, तोहर मेहरारू उठे ना, है ना? हमरे कमाई पे दोनों परानी पलत हो, ओकरे बावजूद हमरे मेहरारू से लड़ते हो। एक काम करो, दोनों परानी निकल जाओ हमरे घर में मिसी, निकल जाओ। यहाँ पे नाहीं काम बाटे। जब हमरे मेहरारू की इज्जत नाहीं करबो तोहरे सब है, तो हम काहे करी तोहरे सबके? निकलो यहाँ से, निकलो। बहुत बर्दाश्त करी थे तोहरे सबके हम। बस भौजी, इहे चाहत रहू ना, पड़ के तोहरे करेजे पे ठंडक। ठीक बाटे भैया, लइके जाइत हम अपन मेहरारू। चल मलकिनिया उठ, निकल जाओ हमरे घर से, देखाए ना पड़ो कबो हमरे दुआरी पे। चलो मलकिन, तुहे का होत बाटे? चलो तुहे डॉक्टर के देखाई के दवाई ले आई, चलो। नहीं, डॉक्टर के जरूरत नहीं बाटे। जाइत हम नेबुआ पानी घोर के पी ले, तनी भर मूड़ सनसनात रहा बस, और कुछ नहीं। ठीक है, जाओ घोर के पी लो, और अगर ना चल पाओ तो हम ले आई घोर के पिए के। और एक बात कान खोल के सुन लो, इन्हें दोनों मिले कभो जो दुआरी चढ़िया ना तो कुकुर खान भगायो, कुकुर खान। ठीक है, बहुत अच्छा भाई, भल भा भल। बहुत दोनों जने इतरात रहिन ना, हमरे ही मर्दे कमाई खाए खाए पदुरात रहिन, पदुराए हमरे ही पे चढ़त रहिन, भल भर निकाल दिहिन घर में मिसी। अब पता चली इनके सबके नून तेल के भाव। भर बन जौन इनके मेहरारू चार दई गुटकावत रही ना भर भर थरिया, अब देखी त कैसे गुटकई हैं, गुट्टे गुट्टे भतवे लीलत रही। भल भर निकल गई ना, अब हमरे सबका खर्चा भी कम होई गया, अब हम मर्दे के हमरे कमाई बची। 2 दिन बाद। ले सैया टिफिन। अब मलकिन, काहे तू इतना उदास ही हो? सैया, हमें नाई करे बा पढ़ाई वढ़ाई, हमें नाई बने बा वकील वकील। इतना मेहनत करत हो, रात के हम देखे ना आपके पीठ, हाथ, गोड़ सब कितना कटी गया बाटे, कितना मजूरी करे के पड़त बा तुहे कमाए के लिए, हमें पढ़ावे के लिए। हम नाई पढ़ब, हम खुश है जैसे है, हमें नाई पढ़े के बाटे। पागल हो का? पगलाई के बाटियो? ऐसन कुछ ना बोलो, हम तुहे पढ़ाई चाहे जैसे पढ़ाई और तुहे वकील बनाई के ही रहब। लेकिन बहुत खर्चा लागी, आ आप इतना मेहनत करत हो, तब तबीयत आपके खराब हो जाई, तब कैसे हम का करब? नाई, नाई, हमें नाई पढ़े के है। देखो, तू खाली बस मन लगाई के पढ़ो और हमार तू टेंशन ना लियो, हम ठीक है, हम कैसो भी कइके तुहे कहीं से भी लाई पैसा कौड़ी और हम तुहे पढ़ाई, तू टेंशन ना लियो, कहत है, खुश रहो। चलो ठीक है, जब नाई मानत हो तो हमरे सिलाई भी आवत है, हम सिलाई भी घर बैठे करब, पढ़ाई भी करब और घर के काम भी करब। हाँ ठीक है, तू चाहे जौन करो, लेकिन तुहे पढ़ाई नाई छोड़े बा तो नाई छोड़े बा। ठीक है। दो टिफिन, हम जाई अब काम पे। माला यस घर छोड़ के आइन मट्टी में रहे, मट्टी में, इही में रही जाबो जिंदगी भर। हाँ, अब देखी थे कैसे पढ़ाई करई है देवर बबुआ। अपना तो अनपढ़ गंवार है, मेहरारू का वकील बनई है, वकील। अरे वकील बनावे के लिए ना गड्डिये गड्डिये नोट लागी, नोट। अब भैया कमाए कमाए नाई दी हैं कि भरी है तोहरे मेहरारू का फीस। तो देखे आ रहन कि कहाँ हईन, कैसन हईन, चल के देखी तो कहाँ रहत हिन। ए भगवान हो, यहाँ पे तो हमार सांस लेब अपार भय बाटे, कैसे कुल रहलिन यहाँ पे। अरे दादा, यहाँ से छगड़ी बगड़ी कुल ही बानी, कुल गन्हात बाटे, यहाँ से जात हई हम। नहीं सबके बस के बात बाटे यहाँ रहे के, और रही है जिंदगी भर ही। 1 साल बाद। हे हो, ई कैसन तोहरे चेहरवा पे 12 बजा बाटे? ऐसे होई गए बाटे हमरे साथ, तो 12 बजबे करी। अब तुहू सुनबू ना, तो तोहरो चेहरवा पे 12 नहीं, 13 बज जाई, 13। ऐसन का होई गए बाटे जौन इतना उदास है, इतना टेंशन लिए हो? का भय बताओ ई? इतना जौन ठाट बाट से हयू और मेर मेर के रोज खात हूँ, घूमत हूँ, जर जेवर कुल बनवावत बाटू, कहाँ से आवत बा इहो कबो सोचियो? कहाँ से आवत बाटे? कमात है और कहाँ से? अरे मलकिन, हमार उतना पगार नाई बा, जितने ठाट बाट से, जितने शौक से अपने लोग रहा जात है। हम घपला कई के कमाई कमाई ले ले आवत है। अब पकड़ा गया है, हमरे ऊपर पुलिस केस होइगा बाटे, हम कभी भी जेल में जा सकित है। वकील दो चार जन से हम बात किहे, लेकिन केउ हमार केस अपने हाथ में नाई लियात बाटे। अब हम का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। और जब हम बंद होइ गए तो तू कैसे छोड़वइबू हमें, बताओ? हम ई नाते पहले से दो चार पुलिस वकील लोग से बात किहे, लेकिन केहू हाथ में नाई लेखात बा। ई बहुत भारी काम बाटे, चोरी का इल्जाम लाग बा तोहरे ऊपर। हम बहुत फ्रॉड किहे है ना, यही से केउ नाई हाथ लियत बा हमार केस। अब हम का करी, कुछ समझ में नाई आवत है। एकरे मतलब तू फ्रॉड केस में फंस गए बाटू, यही नाते कोनो वकील हाथ में नाई लियत बाटे तोहार केस। हाँ मलकिन, हाँ, अब कभी भी पुलिस आई और हमें गिरफ्तार कइके लेके चला जाई। ई नाते हम दो चार वकील लोग से बात किहे, लेकिन केउ नाई लियत बा हाथ हमार केस। अब का होई हो? हमार मदद एक्के मनई कर सकत है। के कर सकत है तोहार मदद? हमरे छोटके भाईवा का मेहररुआ, हम सुनेन कि उ वकील बन गया बाटी, पढ़ लिख के बहुत बड़ा वकील बन गया बा। अगर ते जा मलकिनिया, ओसे बात कर और बोल कि हमार केस हाथ में ले लिया तो हो सकत है हम छूट जाई। अरे राम रे राम, हम ओका इतना परेशान किए ही, ओकरे साथे इतना अन्याय किए ही, उ करी हमार मदद? नहीं, बिल्कुल नहीं करी। सोचत हूँ मलकिन, अब टाइम नाई बाटे, जल्दी जाओ बात करो, कभी भी पुलिस आई हमें पकड़ के लेके चला जाई, तब जाबू का? ठीक है, हम जाइत है, देखित है, बात करित है। ठीक है, जा जल्दी। अरे भगवान, इतना बड़ा घर और इतना सुंदर। अरे बाप रे बाप, हमरे तो विश्वासे नहीं होत बाटे कि हमार देवरनिया और देवरा की घर दुआर हुआ है। अरे, ई के हुए? अभी ना पूछे पछुआरे घर में घुस गए, हैं? के हो? केसे मिले के बाय? हमें ललका से मिले का है, ललका से। अच्छा, अच्छा, मालकिन से मिले आए हो, रुको बुलाइत है। अरे मोरे माई, तो नौकरानी हुए, हम तो कही के हुए इतने ठाट बाट से बाय। बताओ, मेरे देवरनिया घर में नौकरानी जब इतने ठाट बाट से रहत ही, तो हमार देवरनिया कौन में रहत होई दादा? मालकिन, ए मालकिन, केहू आए है आपसे मिले। अरे जेठानी जी, आप? हाँ, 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 छोटका हम। अरे तो जेठानी जी, आप ऐसे काहे खड़ी हो? बैठो, बैठो, सोफा पे बैठो जेठानी जी। बसंती, जाए के चाय, ठंडा कॉफी और नाश्ता पानी लेके आओ, जाओ। ठीक है मालकिन। बैठो ना जेठानी जी, बैठो। हम बैठे ना आही छोटका, हम बहुत जरूरी काम से आही, हमें तोहर मदद चाही, मदद। मदद? हमार मदद कैसन चाही आपके जेठानी जी? और आप इतना काहे टेंशन में हो, का बात है, सब कुछ ठीक है ना? नाही छोटका, कुछ भी नहीं ठीक बाटे, बहुत हमरे सब टेंशन में है। तोहरे जेठ जी के पुलिस पकड़ के लेके गया है, उन्हें छुड़ावे के लिए एक वकील चाही, और वकील उनके केस कोनो हाथ में नहीं लेत बाटे। बस आखिरी सहारा तू ही हो, यही नाते तोहरे लगे आए है, हमार मदद करो, हमार मदद करो वकील साहिबा, हमार मदद करो। वकील साहिबा, हाथ जोड़ित है, ना ना किहू। चार पांच वकील से तोहार जेठ जी बात कीन, लेकिन सब ना कह दीस, तो हम बहुत उम्मीद के साथ आए है। हमें ना ना किहू वकील साहिबा, ई केस अपने हाथ में ले लो और हमरे आदमी के बचाई लियो। लेकिन जेठानी जी, जेठ जी किहे का हइन, जौन इतना बड़ा केस होइगा, कोनो वकील उनके केस हाथ में नहीं लेत बा, हैं? का कीन है? उनके ऊपर फ्रॉड के केस लाग है। ओए बहुत घूस घास खात रही चोरी चोरी, यही के नाते वो पकड़ा गई है, तो उन्हें पुलिस पकड़ के लेके गए है। वकील साहिबा, छुड़ाई लियो हमरे आदमी के, छुड़ाई लियो प्लीज। अच्छा, फ्रॉड केस में फंस गए हैं जेठ जी। लेकिन जेठानी जी, ई कुल करे का कौन जरूरत रहा? उन्हें इतना अच्छा खासा नौकरी लाग रहा, नौकरी के पेमेंट आवत, आपन जिंदगी जियतिन, ई कुल कौन जरूरी रहा करे का? वकील साहिबा, बहुत बड़ा गलती होई गए, बहुत बड़ा गलती कई दीन हुए, लेकिन बहुत बुरी तरह से फंसी गए हैं, बचाई लो वकील साहिबा, आइंदा ऐसन गलती नाई करिहैं। पहली बात तो जेठानी जी, हमें वकील साहिबा, वकील साहिबा कह के बात मत करो। हम तहार देवरानी होई, देवरानी, और हमार परिवार इतना मुसीबत में बा, तो हम मदद नहीं करब। ऐसे इलीज पिलीज और हाथ जोड़ के मत खड़ी रहो, हमें बिल्कुल पसंद नहीं बा, अच्छा नहीं लागत है। छोटकी, हमें माफ कर दे, हम तोरे साथ बहुत अन्याय किए है। हम नाई चाहत रहन कभो कि ते पढ़ लिख के वकील बन। हम तो शादी बियाह ई सोच के करे रहन तहार कि घर में एक ठो नौकरानी के जैसे देवरानी आई जाई, उ पूरा घर संभारी और हम घूमब टहरब, बैठ के खाबे। और जब तू कहू कि हमें पढ़ाई करे बा, तो हमरे करेजवा में आग लग गए, आग। हम सोचन कि ये पढ़िया और हम खाना पानी बनाई, लेकिन फिर भी तू कुल काम कई के पढ़त रहू, लेकिन हम तुम्हें डिस्टर्ब करत रहन।